इतनी गर्मी पड़त है, हालत खराब है। ए बाबू, बाबू। हाँ? ए राजू, हम उहाँ अगोरत है छीट के बिया, तू आइ नींद मारत है। छिटान उर्दिया? छिटाई गेल उर्दिया। आ इतनी जोताई महंगी होइ गेल, कैसे सपरी? कैसे बिस्सा लेहेस? 500 रुपया बिस्सा लेहेस। हमसे पूछे रे, हमसे पूछे तै, हमसे पूछे। का तोसे पूछी? तोहार साढ़ू लगत रहा का ट्रैक्टरवा वाला? साढ़ू ना लगत रहा। तब का पूछी तोसे? 500 रुपया बिस्सा खेत जोत चला गया। हमसे का करते कि पूछे चाहत रहा ने? हम दूसरा ट्रैक्टर करे होई। कुल ट्रैक्टर वाले उहे लइहैं। उर्दिया छीट भया? छीट दे पूरा, जोतवा दे और पूरा। उचवा पर के? वो छीट दे। तो एक लोटा पानी लीवा, बहुत पियास लग गई बाबू। पानी पी ला और चला जा तीरे वाली खेत गोड़ चला आवा। पगलाई गया का, घमवा में जाई गोड़े दुपहरिया में? अरे तो का 2 घंटा आराम कइला, संझा चला जाए। हाँ, शाम के जाब गोड़ दे। ई कहत हई। ला, पनिया ला। ई कहत हई, मन एकदम जाहिल गंवारा है का? का भा, कैसे मारा था? का रे, तोरे कुछ समझ में आवत है? पनिया कैसे पियत है? अरे, अरे। पियास लग रहा का बा? तोहे पिए भरे के रहा तब? जा, एकदम गंवार के गंवारे रह गयो तू। अरे। उतना तोहार पेट भर जाता है, जितना रहा। अरे, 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 बोलबे, अरे, बोलबे भाई, हाँ? चल, बैठ, बैठ। बोलबे? यार वा, यार वा, यार वा। का रे, काहे पनिया जुठाई देते रे? हाँ? ये सहूर सीखे है, लेकिन ये गंवार लिया गटई में बांध देला हमरे, उ नाई क्यों करावा? और उसमें के पानी जुठाई पिया था? पियास लग रहा बाबू, एक मारी पी ले। हाँ, हे, पी ले। एकदम गंवार। कैसन तू हमें हरदम गंवार गंवार कहा, तो गंवार कैसन होता है? गंवार ना जन तू? ना। करियवा अच्छर से भेंट न भला न, उही गंवार कहालन। तू कहाँ कैसे भेंटिया होवत है, तनी बतावा। हमरे कपड़ा मारा। अरे, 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 मर जाए, मर जाए, अरे, शर्म मर जाए, फांसी उसी लगा ले, भाई, हमरे जेल चला जा रे, दूसरे घर अनाथ हो गए, लड़की आके। जा, अगुआ के पास जाए इतना, ती मार मार दे इतना, मर जा सरऊ के। हाँ। कैसे तू हमें मारा था? कैसे तू मारा था हमें? गलती तोहार नहीं है, तोहरा ना है बाबू। तू कहा भेंट हो जाए ना, करिए अच्छर से। ई कुल गलती हमरे सढ़ुआ के हो। हाँ। अगर भगवान कसम मिल जातन ना, तो ई मार मारी तो ना, तो याद आई है तुमका नानी। सही बात है। हमहू पाए, हमहू मारे, ये मारी। तू का कहा चाहता? वहाँ तू ही मारा हम। तू का करे रे? शादी करा, तू ठीक देख करा रहा ना? वो न जाने सुने हो। हाँ? खूब अच्छी तरीके से जानत रहा है सढ़ुआ हमार। काहे बहुत बढ़िया है, बहुत कर्तव्य है, कुल चीज बतावे लगल, तब जाए के हम फंस गए। और एक चीज जाना बाबू, हाँ। जब ई कभऊ स्कूले के मुँह देखे रहा है, तब तो जाना है कुछ। तो पतो स्कूल में ना एक अक्षर पढ़े लिखे रहा है, अगर एक्को में पढ़े रहत ना, हाँ। स्कूले के मुँह देखे होत, अगर खाली मुँह देखे होत स्कूले के, कि इतना ज्ञान रहा कि पानी कैसे दियाई के। हाँ। बता, सार पानी देती हमारे बेटवा को। अब हरदम हमें गंवार गंवार कहा था, हरदम कहा था, समझा? हम समझ ना पाते। अब हम 1 मिनट ना रहब, हम जात है, अब तुरंत जाब हम। हाँ, तुरंत जाब। गंवार तो ये हो, गंवार हो गंवार है ना, ठीक है, हम जात है, अब हम एकदम रुकबे न करब, हम जात है, हाँ, जात है। एक दिन स्कूल ला, पतो गा सरवा के पानी के हम ओ हरिया कहाँ जात हो बाबू? ओ हरिया कहाँ जात हो? स्कूले में होता का? स्कूले में? हाँ। ए, राजू, तू पहले ओके पकड़ा, स्कूले में मुँह नहीं जनता। ना लौटे, ना देखे, ना लौटे। रुक रे, अरे, धार पगली, कहाँ भागे जाते कहे रे? अरे, राम हो। ऐसे तो बच्ची, हमार धोती छूट जाता, तो जब पकड़ ले भाई। तू यहीं रह, हम जाके पकड़ ले। हाँ, बच्ची, हम जाते हैं। अरे, यहाँ का कर रहा है? यहाँ का कर रहा है रे? अबे पूछा था, आए स्कूल के मुँह देखा है। अरे राम रे राम, इतना गंवार आज तक हम मेहरारू देखे नहीं। चल घरे ते पहले, चल घरे, घरे चल, घरे, घरे चल, तू ही घरे कहा, चल। तू ही कहा। घरे।